अरे नहइहो न पंचो, अरे नहइहो न पंचो, जाड़ा बड़ी जोर बा, नहइहो न पंचो, जाड़ा बड़ी जोर बा, नहइहो न पंचो। अरे नहइहो न पंचो, नहइहो न पंचो, जाड़ा बड़ी जोर बा, नहइहो न पंचो, जाड़ा बड़ी जोर बा, नहइहो न पंचो। अरे कलुआ, ऐसे ठू बाबा गइन है रे, हाँ? देखे है का वन्हे तैं? बाबा गइन है? कौन बाबा गइन है? इसी तो हम नाई कौनो बाबा देखेन है। अरे वे गाना गावत रहन, नहइहो न पंचो, नहइहो न पंचो, जाड़ा बड़ी जोर बा, नहइहो न पंचो। पियर के गमछा पहिने रहिन, देखे है ऐसी गइन है का? बे साला, लागत है हमहीं के सुन लिहिन है का? नाही बड़के बप्पा, ऊ हम नाई देखेन है बाबा, लेकिन तू नाई जनत्यो। अरे, हमरा ही सकलिया के एक जने और बाबा बाटें। हम तो, हमार लागत है भाई हुए का, हमें समझ में नाई आवत है। वो नहीं पियर गमछा पहिने रहिन, वो नहीं, अरे वो पगलाए के बाटे, नाई जनते तू। वो झूठे उल्टा सीधा गाना गावन है, वो भगवान से रिसियाए गा है, तपस्या करत रहिन। कहिन ज्ञान के बात हम बताई, तो उन्हें वो प्रगटे नाई भइन भगवान, देखइबे नाई करिन कि मने हम भगवान होई। यही के नाते वो कहिन हम अब अज्ञानता फैलाई, तो यही के नाते वो गाना गावत रहा होइहैं कि नहइहो न पंचो, नहइहो न पंचो, जाड़ा बड़ी जोर बा, नहइहो न पंचो। साला, हम तो जात रहे नहाए रे कलुआ, हम्मे का मालूम रहा कि बाबा ऐसन ऐसन बात कहिहैं। हमहू छोड़ ही जात रहन कि अब नाई नहाब वहाब। नाही बड़के बप्पा, ई कुल बात गलत है। अरे वनके संगरी भगवान उन्हें गलत करिस ना, तो तू काहे अपने भगवान साथे गलत करत हो? देह के साफ सफाई बहुत जरूरी है बड़के बप्पा, नाई तो गन्हाए लगबो, चार आदमी बीच में बैठ नाई पइबो, समझो? एकरे नाते देह के साफ सफाई जरूरी है। अब वह का, वनके तो दिमाग ऐसा डिस्टर्ब बा, वह यही नाते उल्टा सीधा गाना गावत है। कहिन तोहार अब हम प्रचार प्रसार नाई करबे, तोहार अब हम बुराई करब भगवान के। एकरे नाते वह गाना गावत रहा होइहैं, जाने हो? वैसे कितना दिन होइ गया बड़के बप्पा नहाए नाई हो तू? बस अरे नहीं के, अभी परसोइया नहाए रहन। लेकिन बड़की अम्मा तो कहत रही एक महीना होइ गया नाई नहाए तू, ठंडी है जब से चालू भा है। अरे तुअर बड़की अम्मा एकदम बौरही ही, पागल ही। अभी परसोइया नहाएन है, उ खुदे एक महीना से नाई नहाए बा, दूसरे का समझावत ही। अच्छा ठीक बा बड़के बप्पा, तू जाओ नहाओ चाहे ना नहाओ, वसे अपने नाई कोनो मतलब बा। 10 रुपया दे दियो और फुलगेनवा गोहराए बा, जाए का कति समोसा दे आई और हमहू खाई लेब, वैसे वहू खियाई दिया बा। भैया तहार बप्पा जवन है, बम्बई से कमाए कमाए हमरे ही खतवा में पैसवा भेजत है का? वह हम रोज 10-10 रुपया देई। ऐसन है बड़के बप्पा ना कि तू हमार हो बड़के बप्पा, और दुनिया में सब जानत बाय कि कल्लू के बड़के बप्पा किए हुए। हमरे दादा के तो हमें कोई जानते नाई है, तोहरे ही नाते तो सब हमें जाने लाग है। जानियो, तो एकरे नाते बड़के बप्पा 10 रुपया दियो, नाई तो जानत हो टेढ़ी अंगुरी कइके हमें पैसा निकारे आवाला। जहाँ बड़की अम्मा से जाए कहन कि बड़के बप्पा हमें 10 रुपया नाई दीन है, आ उल्टा सीधा कुल समझा के आइब, तो होइ जाई तोहार कुटाई। और डॉक्टर के यहाँ जाबो तो लाग जाए 1000-500 रुपया। तो यसे अच्छा भलाई यही में बाय कि 10-20 में काम निपटाई दियो तो अच्छी बात है। नाई तो अगर तुम्हें मार खाए के शौक चढ़ा है तो भैया ठीक बाय, जाई तो बड़की अम्मा से कह दी थी। अरे नाही भैया, अरे कहाँ जात है? तै मजाक का नाई करे देते, तनिके घरी भड़की जात है। अरे भैया छोड़ ना, तै अपने बड़की अम्मा के नाव काहे लियत है भाई? हैं? तोका जवन खाए पिए के बाय खाए पी ले, कौन जरूरी है बड़की अम्मा गोहरावे के? तब लाओ 10-20 रुपया दियो। यार कल्लू, अबहीं तो बाय नाई, संझक ले लिहे भैया, 20 रुपया दे देब तोका हम। अरे तो संझक बड़के बप्पा लेब तो संझा के फुलगेनवा के 20 रुपया लेब, अपनो 20 रुपया लेब, 40 रुपया लेब, जान लियो। ले लिहे भैया, 40 ले लिहे, जान बची तो लाखों पाए, लौट के बनवारी घर को आए। जानियो भैया, कलुआ से ज्यादा खुराफात करबो, पिटवाई टवाई देई, ठीक नाई है। एकरे नाते जौन उ कहे तौन मान लियो और चुप मार के काम आपन कइ लियो। काहे से बड़ा है खुराफाती। कहूँ जाए के मोटकी झूठे जो कहि दिहिस कि इनसे इनसे बतियावत रही, मोटकी एकरे बतियो के कीनो कइ लेती बाय। तो यही के नाते तो बड़के बप्पा कहिला, जौन बतिया हम कही तौन मान लिया करो। झूठे बड़की अम्मा के नाव लेके खराब करा लो। जानत हो बड़की अम्मा कहूँ उठाए लिही मुंगरी उंगरी, पीट पाट दिही, तब होइ जाबो 90 के भाव। जानियो, यही के नाते कहिला कि हमार बात माना करो। तो भैया, आपो लोग ठंडी में नहाओ, लेकिन गरम पानी कइके नहाओ, ठंडे पानी से ना नहाओ। कहूँ तबीयत खराब होइ जाए तो जानत हो। तो वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतायो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। और हमरे बड़के बप्पा के नाइन ना बन्यो कि एक एक महीना नहावे न करी। नहाओ रोज, चाहे गरम पानी से नहाओ और चाहे ठंड पानी से नहाओ। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।